आज के बदलते परिवेश मा, माहौल मा घरेलू संबंध लोग त्यागे लाग हाँ, बाहर यारी दोस्ती ज्यादा बनावे लाग हाँ। आजकल सबका ई लागत है कि यार दोस्त हमरे कामे आ जइहें, लेकिन अपने घरे वाले ना अइहें। होता वैसे है, काहे से लोग के सोच तो जब केहू के साथे घटना होत है, विश्वास हटत है, तबे तो लोग सोचत हैं ये चीज का। अनायास तो केहू कुछ सोचत ना। आज हम आपका बतइबे कि दोस्त और भाई एकरे संबंध में फर्क का होत है। दोस्त का लोग काहे ज्यादा तवज्जो देत हैं और भाई पा इतना ध्यान काहे ना देते हैं। बात यहू आ जात है कि लोग दोस्त का ई सोचत हैं कि हमार बेचारा कुछ लेत तो नाय ना, एक अच्छी सलाह देता है, जे अच्छा दोस्त होता है ना। दोस्त तो मूड़ काटे वाले होते हैं, दोस्त के ना बहुत जलत हैं दोस्तों, लेकिन जे अच्छा दोस्त होते हैं तो लोग उनके बारे में सोचत हैं कि हमार कुछ लेइहें तो ना। और भाई के साथ बंटवारा हो जात है, संपत्ति के, प्यार के, हर चीज़ के बंटवारा होता है, माई बाप का प्यारो बंट जाता है यहाँ तक। तो ये लिए थोड़ा सा भाई से अलग सोच रहत है लोगन के, लेकिन दोस्त के लिए ही ना रहत। दोस्त के साथे यह रहत है कि अपन दुख सुख सब खुलेआम शेयर करत हैं। अपने दिल के बात जौन भाई से ना कह सकते हो, ओका दोस्त से कह सकत हैं। यानी प्यारो मोहब्बत के चर्चा लोग कइ लेते हैं, भाई से ना कह पाते हैं। यहू लिए ज़्यादा अटैचमेंट होत है। एक लड़का एक ज्योतिष के पास गा, बाबा के पास गा, पूछिस कि बाबा जी, एक बात बतावा, दोस्त और भाई मा का अंतर है? तो बाबा जी मुस्कुराए और बोले, कहे, बड़ा कठिन सवाल पूछ लेहा, लेकिन तुहका हम एक उदाहरण देब, वही से समझ जाब्या कि तोहरे लिए दोस्त ज़्यादा जरूरी है कि भाई। तो कहे, मतलब? कहे, जरूरी तो दूनों है, लेकिन दूनों के संबंध संभाले के कौने संबंध का ज़्यादा जरूरत है, ओका ध्यान दिया। कहे, बतावा। कहे कि दोस्त सोना आय, नहीं, गलत बोल गए हम, दोस्त हीरा आय और भाई सोना आय। कहे, ऐसा काहे कहत हा? भाई का कम कीमत और दोस्त का ज़्यादा कीमत देता है, जबकि भाई के साथे तो खून का संबंध है, घरेलू लगाव है और दुख सुख के साथी हैं। कहे, दोस्तों दुख सुख के साथी होते, लेकिन भाई के संबंध सोने जैसा होत है। अगर एक बार दरार आइ गए, टूट फूट गया, तो ओका पिघलाए के दोबारा से फिर से सही कीन जा सकत है। लेकिन अगर हीरा मा दरार आइ गया, दोस्ती मा दरार आइ गए, तो ओका दोबारा से फिर वही तरह नाय कीन जा सकत। यह लिए भाई के संबंध अगर एक बार बिगड़ जात है ना और दोबारा फिर से गले रोए के मिल के बात कइला तो फिर वैसन हो जात, लेकिन दोस्ती मा कहीं ना कहीं दरार पड़ जात है। आपका हमार बात समझ में आए, अच्छी लगी होए तो कमेंट करिए।